आशिक दिल बुढ़वन के होत सम्मेलन होली में, आवे के बाटे खाली चड्ढी पहिर के, नाही त घंघरा चोली में। वाह भैया वाह, एकदम जमा दियो, होली के त्योहार पे एकदम लकार दियो। ए भैया, भैया पढ़ के सुनाई दियो, तो 500 रुपया दिया। वाह, ला तुरंत पढ़ के सुनाई देते हैं। हाँ, पढ़ दे। हमार हमरे पड़ोसन से 3 साल से चक्कर चलत बा, लेकिन हमरे मेहरारू को पता ही नाहीं बा। ये लिख, 500 दे। अरे रुक जा, देते हैं, हाई सुनो अब। ऊ का? हमार हमरे पड़ोसन से 3 साल से चक्कर चलत बा, लेकिन हमरे मेहरारू को पता ही नाहीं बा। ए सारे जो हुआ बा। अब तू हमें 1000 दो, नाहीं ले जाते, भौजी के सुनाई दे दी है। हम आपको पैसा नाहीं दिए। तो हम ले जाते। अरे, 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 कितना दे तोका? 1000 देओ, नाहीं तो भौजी ले जा सुनाई दे दी है। अच्छा, ले। ये थैली में धर। ले, 1000 ले ले भैया, कहे ना। हमरे पैर तक रहा है, तो बताए ना करे। ठीक बा, नहीं सुनाई। अच्छा। अरे बाप रे। अरे बढ़िया बा भैया, बढ़िया बा भैया, हमसे नहीं पढ़वाइस, नहीं तो हम खा लिया। अरे सार, लग चूना लगाई के।